आज कल चली था राखी बांधी आए, आज था भैया के अपने जाए के राखी बांधा, आज कितना दिन के बाद तो ऐसा राखी पे हैं। आज जात है दिना दिन बांध के चली आए, हमरो घरे के हो ना। और चलत है हमार मइयो बोले ले, यही बहाने भाई मइयो से भेंट कर लेबे, और रखियो बांध लेबे। आ भैया हमार का गल दिल्ली से का गला कितने दिन के बाद, अरे आज 4-5 साल के बाद तो का गला था, एदा पर राखी के बाटे, नहीं तो हर साल राखी के का गला था, वो रहत रहन दिल्लिये। आज कैसे भाई बहनी के भेंट हो जाई, बड़ी खुशी की बात है। भगवान आज भेंट करा देई हैं। आज हमहू चलब भाई से भेंट करे, सोचत है कि ओथा मर मीठा तो ले चलत है खरीदे, वही ओथवा में से राखी सोचले राखी यहीं से खरीद ले, लेकिन ये रखिए ठीक ना लगत है, तो हमके चलत है एक भाई बा विचार चलत है चानी के राखी खरीदब। चानी के राखी खरीद के का करे बांधब, बरहा पुरुष के ओथा, आज तो मिले रहे, हर साल भतीजन के बांध के चली आत है, एदा पर भाई बेचारा बाटे, भाई के चलब आज बांधब राखी। आज भगवान ऐसन दिन कइले बान कि आज हम अपने भाई के राखी बांधा जात हई। भौजाई बाइन तो देख, भौजाई ऐसन बाइन कि आज केकर भौजाई नगद बाइन, हमारा नगद रहन भाई। अंदर ऊपर से भले लेप लगावा लीन, नीचे से भले कितनो कर अथा ननद कह देथिन, तब वो भौजाइन के कमर आला, ऐसे बढ़िया हमने कहले जाए दे। अब चलत हई का गेला, हम अब निकलब ना निकलब तो का गेला थोड़ा लेट हो जाए अब में। चली। हमार बिटिया आवे के है और रक्षाबंधन है, देखा कब ले आवलिन। आज सब जवन हो कि तैयारी में बायन, और आज आवे के बाइन, देखा कब ले पहुँचलिन, कब गाड़ी घोड़ा मिलला, कब आवलिन। और तनी पतोहिया बोलाई के कहि देई का? हाँ, ए सीमा, सीमा, यहाँ बता। तनी यहाँ बा। अरे यार, तोहार यहाँ ननद जी, तई कुछ बनाए बिगाड़ दू तनी। का बनाई? जौन कहा तौन बना देई। अरे भाई, अपने घरे से आवत हो, तनी नीक नेवर बनाए देबू त खाए पी ले। घरवा में रही, उहो बना देब कि नीक नेवर कौन चीज लिया के बना देब, बतावा? अरे उड़दी के दाल भेज दे, कचौड़ी बड़ा बनाए दे, उही बहाने का उहे थोड़ो खाई, तोहरो लड़की लड़का खाई लेइहैं, हमहू सब खाई लेबे। जब कहले हो तो रतिया के भेज देले हो, तब वहीं के भेज, कब फूली, कब पीसब, कब बनाई? अरे के जाना रात रहे, पहले आई पर पता चली ना। चला ठीक, हम जैसे भेज देत हई ला। भेज दा, आई है फोन तो कैले रहनी का? हाँ, करे रहन उनके पर, दूसरे पर उनके मोबाइलिया पाल रहल तो हम जानत रहे। अच्छा, हमरे पर करिए, हम तो दुश्मन रही ला, काकरा हमरे पर करिए। हाँ। चला ठीक है, वो अम्मा हम जाते उड़दी के दाल और भेज हाँ, भेज दा, कह दे तरी तोहू तैयारी कैले। देखा कब ले आवलिन, चलल होइहैं, टाइम होत आटे। चला ठीक है, वो माई बिटिया जब पूरी पका लेबू तब हमसे बाद में कहबू। अरे माई धिया का पकाई लेबै, तोरे मोबाइल बा नाहीं, तोरे कत्तो से हालचाल मिलल ना। हाँ? के कैसे त्योहार खिचड़ी? का हे माई? का भैया? का सुने है कि बहनिया आवत है का? हाँ, आज आवत है राखी बांधे। हाँ। हाँ, कहलिन कि हरदैया आवत रहे तो भैया, हाँ, कहलिन के दाहन भैया तब बांधब। तब भाई अब तोहू छोड़ा गठरी, वैसे तो अपन 100-50 एक धोती सोती दे के अपन उ होत रहा, तब तो करे लगी ना। चला ठीक है भाई, अब आवत है तब हाँ। लेवा लेवा के पड़बे करी। हाँ, कहली है तो दाल उल भेज देते, कचौड़ी बड़ा बना दी, बहाने सब खा ले। हाँ, हाँ, वो तो भाई सब ही खा ले। हाँ। तो कब ले आवे कहले से? अब अउते होइहैं, कहली ना कि 11 बजे लगभग दुआरे पहुँच जाबे एकदम। अच्छा, अच्छा। चलो ठीक है, तब तो बढ़िया बा। हाँ। चला अच्छा, तोहू तैयार हो, धोती कपड़ा खरीद के धइ ले, कुल काम कइ ले। चला ठीक है, तब जात है हम, हाँ। हाँ, जा, अच्छा। जात है, तब ले तब बाजारे जाए तो कुछ हाँ, एक आखे धोती सोती लियाइ दिहे अपन। हाँ। चला ठीक। ए, देखा, कहत कहत है, आउ गइल। और भैया? देखला? हाँ, कहत कहत आउ गइल, अभी इतना कब ले आई हैं? खुश रहा, खुश रहा। खुश रहा। खुश रहा, खुश रहा अब। बैठा। अरे हमरे मऊगो। अच्छा। अरे हमरे मऊगो। आज तो अपने घरे से आवत है, जवन है कुछ हुए से का? हमरे घरे में के बियालू, हमरे मऊगो। अरे तो का दिक्कत है तोके, कोनो दिक्कत उक्कत है? अरे हमरे मऊगो। नहीं जाने अरे कोई जावे हमरे मऊगो। आज दुनिया अपने घरे का नवरा अरे, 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 बीराना। अरे, चुप रहो। का झूठा रोवली, हाँ? भीतरा का मरमिया नहीं जाना हमरे बीराना। अरे, भीतरा का आज तोके दाल चाउर ना मिलत रहा, आटा पिसान ना मिलत रहा। ना, हाँ? हाँ? सबके घरे भीतरा झगड़ा होला देरानी जेठानी में। इतना बढ़िया खाए पी के और हाँ, ऐसा का तनल हउ, मरम, भीतरा के मरम यहाँ का सब जानी। अब दुख परानी वाली बात है भाई, तो ओके बदे केहू का करी? ओके तो भगवान नहीं फैसला कर पाए तो इंसान का करी? का हम सब यहाँ घिउ पियत है? हाँ। अरे जवन भगवान नमक रोटी देले बान, ओके खाए पी के अपन आनंद तनल रहा। अरे भौजी कहाँ गई? घरवा में होई गई है तो। ए, तब हम जाते ही तैसे बजारे, कुछ सरसामान ले ले आई। अरे रखिया बन्हवा लेता, ओकरे बाद जाता। हाँ, तब बांध लिया के। चला, अच्छा, लिया, बांध ही दे तब। हाँ। रुका, हम रखिया लिया दे, तो बांध ले तो जाया। रुका, हम जाते राखी लेके। हाँ, जा लेके आवा। हम तो बाद घरवा में रख के आई। जा लेके आवा। रुका ला, ये डाल खा दे। तब तक आखे धोती वोती ले ले, वही पर 500 रुपया अगर रहा था, तो एके धोती दे दे, 500 रुपया दे दे। कितने से हो जाई? तब का देबा का 1 लाख, और अपनों के धरबा, दूसरे लड़की लड़का है। हाँ, हाँ, बस। भरी पूरी तो हईन, कवन कहीं मरता दे घरे का भाई। ना, ये बात तो सही कहा। हाँ, अपना लड़का बच्चा और कुल नहीं है। अरे, एक धोती 500-600 के ले ले, 500 रुपया भी दे दिया, हो ही गया। नहीं, नहीं, सही कहते हो। चला है का, अब वहीं देख मिला बा, सुनी तो और जरजराई। तब? हाँ। सही बात है भाई। तोरे बहिनी बदे तोहे आंटत हो, हम मांगीला तो ना देता। अरे तो ओनहु जा, ओनहु के भैया त्योहार हो, बानी आवे, हम अपन घरे का खेत गृहस्थी देखत भाई। अरे मांगत ही रहल है। ओनहु के दे दे 1000 रुपया, अपन किराया भाड़ा मीठी मीठा लेके जाए। कहाँ 5000 रुपया दे? अरे तब ओनहु जब वहाँ चार ठे लड़का हन, सबके 100-50 हाथे पर रखा। अरे ओकरे बाद मर मीठा लेके जा, उनके तीन ठे भाई हन। हाँ? हाँ भाई। और 1 किलो मीठा लेइहैं तो तीन हाँ, 900, 600-700 खुद मीठा हो गई। ओनहु करे जा बानी, यहाँ साल भर के त्योहार हो, मा कवन हो। अब हम ये सब सोचे कि सब रहिया तो हम जब बाने, जब इनहु सब खड़ी बान तो हम ही ना जब अब ना, ये जाए रहे, देख माई का करबी राखी फाखी की कुल दुनिया भर का त्योहार हउवे। यही कहाँ सबका आदत ये गंदी है कि ये कपारे पे कुल लुग्गा सुग्गा टांगे रहत हूँ, ये निक ना लगे, ये लुक ना। जाई दूसरे के दुआरे टांग आई। आवा भैया। हाँ, दूसरे के दुआरे जाई टांग आई, हाँ। आवा। ए माई, तई सौर हरा सरक। ए माई, हाँ? ए हो हरिया चल जाती तब। अच्छा रुका, तू सब बनावा, बनावा तब से आवत है, बान्हा खूब बढ़िया का बान्हू। अरे भैया, खाबा, खाबा, खाबा कि हाँ, कौनो मिठाई बा। हाँ, तब का? अरे, ई कुल फूल सूल का करे? अरे, जहाँ रसमवा बा, तहाँ करत अरे, रसमवा का लिया के बाहरे फेंक देते हो? फोटो ये आई था। जवन रसम बा, तवन करत बाई। जा अपने मेहरारू से मांग लिया, नेक जोख हमार। तो मेहरारू का तोहर भौजाई आ जाएगी, अपन लद। अब जवन चीज तोहसे मांग रहे, तवन चीज भौजाई से थोड़ो मांगे। चला, अब तू जाए लगू तो दे हम, ये साइड लग। काहे के? हाँ? अरे, हर साल ना रहत रहला, ये सब पाए बाई तो हाँ, कहा था कि देव ने भगवान काहे ना दे? हाँ? अरे। ए भैया, ये खोलता ना खुलत है वो। जल्दी करा, माछी में भैया बैठा था। अरे, तई काट लिया। अरे, आप काट ले। बाद में नहीं रखना, तो खा ले। अरे, नहीं, तई शुभ काटा। चलो, ठीक। अरे, तई शुभ काटा ना, महंगी मिठाई लियाल है। ला, पहले खा। करे राखी बारे पानी नाहीं ले आए, एक बटुआ हमरा पियाई दे। ला। आय, देखे हो कि आधा जी इधर हकड़ डकर में उनके सजाई मिठवा खाथन त पनिया हमहू दे दे, आय? अरे माई बिना के जौन हो। अरे लप्पा से मिठाई लियाई के राखी लेवे बदे के बैठ गए घसों से। भौजी, एको दान लौकल ना। भौजी काम करत हो गए। ए भौजी। अब भौजियो का करी? भौजी रे, देखा, आवा, कहाँ आओ गुलारी के फूल भाई? आवत है। आए हम राखी बांध है, गोड़वा ना धरे भैया होता है। अरे ठीक। अरे कई दान धरबू गोड़वा? अरे तब धर तो धरे। का हो जहरा आ गइलू का? देखो ना जहरा कहा थे, देख ना, छेन का ये आदत खराब बा। का? राखी बांध दे ले। हाँ। ले आवा, नेग जोग देबू? नेग जोग दे ना। बान्हलू तो अपने भैया के लेबू, हमसे तो ऐसे करत देखा, एक मारे से ना मांगत रही है। भैया जब देइहैं तब न हम, जब बहिनी हमरे पास रही तब न, जनता हूँ। चला, अच्छा, जाए लगे तो देब, वहीं तो रहबू ना। नाही, हम जाब संझा ले, हम जाब घरे। संझवा ले जाबू ना। कौन मिठाइया हो? हला चीखा देखा, कौन नहीं बहिनी, हम ना चीखब। रह दे, तोहरा अपने भैया के चिखा दे। अरे ला चीखा ना, हम खाए। ला, चीखा, बढ़िया मिठाई है। हला भैया, खा ला हो। अरे हम खाए भाई। हले माई। नाही बहिनी, भैया के भौजी खियाई दा हो। माई का है। हाँ, हम खाए हैं। हाँ, हला, हला बहिनी, हमरा साथी खाई जाओ। अरे हम पतोह हमार खाए रही तो पौरुख रही, काम करी। हाँ, तो दे देबे पतोहिया के बहिनी, हमार संती खइले पीले रही तो ओकरा ताकत रही, ओके खेत गिरहस्ती करे। एक मिठाई लिया के नहीं, 1000 रुपया का साड़ी लेवा, ये बहिनी आदमी। ए बहिनी, हमें तार कुछ ना चाहे, बस भाई बहिनी प्यार ऐसा बनल रहा, बस अला हम भतीजवा बुला के। ए बच्ची, यहाँ, यहाँ हले। यहाँ। भतीजवा से मिठाई, हमार बेटवा कुल खुद ही भरल पूरल है, देखा तो। देखा, खा। डोसा खातन तोहरे मतिन का आई। खाना करीबा मिठाई। अरे ला, देखा तो ना, आधी गाड़ी चड्ढी पहने बा बेचारा। वो स्टाइल हो गए, अब फैशन हो। जैसा तू बचपना में तू पहने होबो, वैसे बेटवा पहने लिए। का मालूम, जैसे पहने वैसे पहना है, वो 1000 रुपया के जींस है, तोके का पता वो जींस के बारे में? चला, उन्हों तो खाई के तने कौन पहिरावलिन, जेकर ना रहा, तो ओकर बड़ी बात आवाला। ए माई, देख ले हमार गदेला कैसे पहनले रहा। हाँ, बड़ी देखा। कमा खाए ले का सोचे अपने गदेलन के इज्जत करी। हम जाते तो बाजारे से जा, अच्छा। कपड़ा ले ले आई। रख ले इला ना हो, जो ना हमार भौजी देले ही, वो दे दे का, पैसा रख ले का। अब अबे का कल का भाई, हाँ, जल्दी से तोही के जो रे बिट्टी, मन नैहरे जाए के हुए। हम वो जब राखी बान्ह अपने भैया के। तो इन जात हैं भैया, हम रुका बुका अपना जानता, हमार भाई भी आए वाली बात है, हमारा चला ठीक है, तब लिया हम आए घर जाना। ऐसे ना, हम दाल ढोले 2 किलो उर्दी का। अरे, हम कुछ खाब ना है, देखा, चला अच्छा चली है, देखा। अच्छा, अच्छा, तो ये हो काकी ऑफिस मिल ले। हाँ, जा मिल ले, बना ले। मिला के दीदी, कभी दैया ले ले जा। आवत है ना, बढ़िया जा तो लेब ना। ए माई। का? बड़की माई से मिलके आवत है ना। जा। ठीक है, जा मिलके आवा। ओ अम्मा, ये बतावा, इनके ये कवन मिठाई देत है, आ? करिए। चल अच्छा। ई कवन मिठाई हउआ बतावा, हमने जाइल अपने नैहरे, हमारे तू हौ रे, हे तनी से लेत हौ, ओकरे लाज नाई रहा। बड़े लोगन का इहे कुल चलबे कराला की। हाँ, ई नाई कि तई ले ले, भाई, भैया भतीजा, हाँ, छटका बस फोड़ के देत है, इनके लाज ना। उहे बदे तरफ कहत रहा, माई 4-5 हजार हम के भैया। कमाए के ना धमाए के करके रखले है यार, कि बहिनी के तू देबा। अरे का? वो धोती धरे हो तो दे दा, वही में 500 रुपया कह के दे दा, अपन जइहे अपने घरे दुआरे। ठीक हउआ। हाँ। ए, अब हद बुला ला, बिट्टी को आवत है। यहाँ आवा हो, ए पूजा। आ भी, हाँ, बुला ला पूजा के। तनी से कत्ता चल जा तो मइयो गजब काम करला की। अरे तो रहू जइहे राखी बान्हे ना, एक दिन सब त्योहार आल बा, सब अपन जाए के तोहर अगोरी। तो ना जाए रे, तू कहन चल जाए का हम हई ना ना। हाँ, राखे हुए सब जाए के होगे कि तो ही हो। चला ठीक है, हम जाते ले लिया के दे देबो, जाए सड़िया ले ले आई। जा। हाँ, ले ले आवा। अब जाबू तो हो बाने हो ना हो, तो का करे के है? लेके आओ की साड़ी, बोला ले बिट्टी के दे। ए माई, अब ऐसा करना, अब हमहू जाबे घरे जल्दी। तब हम आओ ना हो जाइए, वो नहीं है तो हम जाब, तो सब तो जाबे आबे करी, कैसे काम होई? अब ये ई त्योहार ऐसा ना हो कि सबके पावला, सबे जाई। ना जाई तो अब ऐसा ना कि हम जाबे घरे, हमरे घरे के हाँ ना आए। हाँ। ना आए। तो रहतू काहे ना आज बहनी? काल हम रहब ना, जब तक मेहर को कहीं ना होता, खुदा बोलत है। का कहत हो? का तो अरे, मलकिन जलकिन हो, तनी मनी बोली देले। अरे, तब ना हो, नकुरा माछी ना आए बैठत। हाँ। अरे, तई से कह दे कि भौजाई हो तो का? मजाक कह देले, हाँ? वहाँ बुरा ढेर हो गया। ई ना भी, अरे महतारी हऊ का गेला, हम आए, हमके माई से भैया से भेंट हो जाए, माई ऐसन पता कह दे कि हाँ, फिर माई ये पाल बनवाई, का गोड़वा ऊपर। हाँ, ये बनवाए हैं। हाँ, लगत तो लगत है माई। हाँ, लेबू? नहीं, हम ना लेबा। जब पुरनिया हऊ, पहने हऊ, पहने रहा आप तू। हाँ। तो खुदा देखत ना हऊ, पता भी आहे का जौन ई चढ़ल लाल पैजनी, ई बात देखा, ये बनवायन है। अच्छा, तोरे जने बनवैलेन है। हाँ। ला बेटी। चला, बढ़िया है बहिनी। अरे का करा, झुठाई परेशान हो रहा, साड़ी लुग्गा हमारे खुद रहल है। हाँ। जाए दे तब, हम धइ दे तब। ना ले जेबू, धइ दे। अरे देखत है माई, तब का कर ली आऊ का देखावे की। अरे ठीक हो, ले ले। हाँ। ऐसन तो हमार फर्ज है। का कहलू, कुछ कहलू का? नहीं, वह कहा था कि ठीक तो बा सड़िया। देखा, ये मेरे भतीजा भला और भौजाई देले ना। खरीद लेना है। हाँ, चला। जाना तो बिट्टी, भैया घर अइहन के अगर कमाई धमाई, 2-4 हजार का चाही देब। और भाई बहनी के प्यार बनल है, बहुत उतना बाटे। चला, ठीक है बाटे, हे देखा, अब माई के हमरे बूढ़ा पुरनिया हो गेला, माई के हमरे देखा ता का, अब हमें देवा लेवा के रहे दे, चलू। अब देखत है ये तोरे माई के, कौन कहीं ना देखत है। अच्छा, मैं तो कौनो तकलीफ? नहीं बहिनी, तकलीफ तो नहीं बा। ए भौजी रे, हाँ। हले तोके खिला के था मंगलसूत्र बनवा रहे हले। हम कहा कि लेहे चली भौजी के। करत बाइन अम्मा, कैसन हो? अरे भाई, ओकर कमाई धमाई भगवान अब पूरा करे होइहैं। हम कहा कि भाई, हम भौजाई एक बात है, हम कहा कि लेहले चली, कम से कम देख माई ना ठीक है। ना, ठीक है बहिनी, ठीक है, ठीक। हले भौजी। चला ठीक हो। देख ला, हमारे भी तू देख। उबरल भात पितरन के, पोहा रोटी बभनन के, कम से कम जौना मिले। जौना मिले तो। ना, जब पाए गइलिन तो अब ऐसे कहत है, हाँ? अब दे दे तो ऐसे कहत है, हैया खल्लू गरी दे के कहत है कि उबरल भात पितरन के, मरल बछिया बभनन के। नहीं, जैसे तू भाई नंदी ए, तू विदा कर ले, तैसे हम आवत ही। जा। ठीक है, जा। हाँ? जा तो हो गल, जा। नहीं, अपन आराम से निकल जाया। ठीक हो? ठीक होगा। हम आए एक आध दिन। हाँ, चला, आए एक आध दिन, आज कहाँ, जब से आल बा, तब से कहाँ आई, भाई, भाई। अबे भाई, सुपारी लगल रहल ही में, खलिया जाए तो तब जाइए। चला, ठीक है, हम चलते घरे जाना। चला, ठीक है, जा तू। ऐसे करे ना। हाँ। आज रह गया तू काहे ना? ये बहिनी, देखा, हमार भैंस बियाए के हउआ, हमार लड़का अकेला बा। भैया से के मंगा ली का? और ना, भैंस बियाए के बाटा, गाय बाटा, वहीं का गेलो था, उहो लगा लगी ना, लड़का हमारा हाथ से लगा था, जानो। एन्हे जनबा करू अपन, 7 बजे तक ड्यूटी करत हन पार्ले कंपनी में। और जानत हो, यही में कुल था परेशान रहिले। जानत हो, हम सोचत हई गइया लिए आती काहे ना? हमारे के गाय बाटे, वो गइया। अरे, उमर का ही का? अरे, नहीं भैया, लीटर दूध देला, लेके आवा को तो ले आके छोटवार का देला, हम पियते तो। ए दीदी, के जाई करब? के करे, करे चाही बहिनी, सब तो नौकरिया चाकरिया बा, के करी? हाँ, अब ए माई रे, हम चलत है जानी। अच्छा, जा, तोहू के लेट होई, एनहू के लेट होई, एनहू जइया राखी बान्हे अपने भैया। बजे तक घड़िया देखी। जाओ, पहुँचा दो अपने बहिन के। नाही, अरे मोरी माई, हे देख माई, 5 बज के 6 मिनट हो गेले। जा, चली कर। चला, वहाँ चलते छोड़ दे। हाँ, ले ले जा। हाँ, वहाँ चला, जलालपुर चौराहा छोड़ देबा ना, तो हम पकड़ लेबा जौनपुर के गाड़ी। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, चला। जाओ, जा, छोड़ दो अपने बहिन के। चला, चला, अच्छा, चलते हैं। आओ। जा। अरे मोरी माई। चल थाई माई। चल, अच्छा, जा। चला थाई, अपन ताई ख्याल रखे। हाँ, ख्याल भाई, जाओ भैया पैसा देंगे, कहले रहे अब के दे दिया वो है। चल थाई भौजी। खुश रहा बहिनी, जा। हे देखा, अकेला माई बाटा, अब तोहई हऊ अकेला। अब माई के हमरे देखो ख्याल करू, जिन कहू कि माई के था झगड़ा रगड़ा करी, जाने? अरे बहिनी, ना हमार बूढ़ा हमके बोला, ना हम बूढ़ा के बोले, हमने सास चाहे बहुत मिल के सुना पहले, चाहे मार के देबू, चाहे गरिया के देबू, हई तोहरा, तोहई बिताइबू, हम आइब ना बितावे। हम तो बिटिया विचार है, हम तो आज के है, आज के आए, काल के अपने घरे हो जात है। तब का? सही बात है। लेबू देबू तो है, हम आए रहे देख, लड़कियां लड़कियन का दे देखल करल कर, जल्दी, कहूँ तोरो रहन आवल कराला का देंगे। चला, अच्छा। नहीं ना, ऐसन बात ना आवे, नहीं देखा नहीं कि और के देखत बा, तार भैया घर ही बंद के देखत बा, खर्चा वर्चा नहीं देखत बा, चल भौजी, चलते हैं सहरियल पहुँचा दे, चल ले माई। चला। चलते हैं सहरियल पहुँचा दे, चला, तार भैया गाड़ियों तो निकालत हम, चला, चला। उन गड़िया का करे, गाड़ी धरा देंगे, चल जाई हैं। अरे, साइकिल ना आवा। आवत है। ना हो, गजब बा लवंडा भाई। अरे, वो कुल्ला करे जाना, तब वो साइकिल है, गड़िया से जाला।